अम्मा हो, देखो, महुआ के पतवा पर ही कुल धइ दिहन है, दही वो तनिक चाउर वाउर कुल धइ दिहन है, तहरो हिस्सा, हमरो हिस्सा और बच्चू के हिस्सा। ठीक है, देख लियो कुल। हाँ, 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 कुल धइ तो दिहु है, 80 दाएँ बताए ना तब धरियो है, नाहीं तो कुछ ना कुछ भुलाने रहती हो। ये तरी तू सरियारी नाहीं हमरे नसीबिया में उतरी है कि कुल कमवा कइ दियो बिना हमरे बताएन। भागो बहिनी, हमार करमवे जरे लायक है। कुल चीजियो करी और बोलियो सुनी। एक जनी आइन है ससुरे से, अभी देखाए नाहीं परत हिन। बहिनवा उठिन है, चाउर वाउर बिचारे लागिन है कि हे भौजी, जैसे पूजा कइके उठू तैसे तुरंते बनाए दिहु तनी चौरा, खाई ली, हम नहीं भुखाई जाब, हमरे तावत आवत ही, हमरे चक्कर आवत ही। अभी ले पूजा करे पहुँची नाहीं है। अम्मा हो, बच्ची कहाँ रहि गईन? अभी ले आइन नाहीं। देखो कहूँ तावत आए के चक्कर आए के झावन वावन आए गिर तो नाहीं परी ना? कबे नाहीं कहत रहन कि भतवा बनाए दियो, बनाए दियो, नाहीं हमरे चक्कर आवे लगी। ए, दुधवा महुआ उबाल के ही भर भगौना धइ दिहन है कि पूजा कइके उठे बस पी ले गटर गटर। अभी अइबे नाहीं कीन है। काहे मने झांवर तांवर आई उन्हें? कौनो पहली बाजी भूखी रहथिन? तू अपना के सोचे, तू पहली नाहीं है। जानी कि नाहीं, हमरे बेटी का ना कहा कुछ। अरे कौनो फोन आए होई, बतवाए लाग हुई हैं। उनके बूढ़ा उढ़ा के हुई हैं फोन। अरे जानी थे कतरा फोन आवत है उनके। बाजे रहथिन वो देखो तब। अम्मा हो, अम्मा, आई जाई बैठी? हाँ बच्ची, हाँ, आओ, आओ, बैठो। कुल तैयारी होइ गई, बस पूछ लियो, बस चलो फट से तब पियो पानी धानी। ए जोन में पूछत हन जैसे गौने दुल्हन आई बहिन बैठे। हाँ बच्ची, हाली आओ बैठो, तब चली तनिक चौरा उरा बनाई, दुधवा तो खौलाए धरे हन महुआ डाई के। आए भौजी, दुधवा खौलाए धइ दियो पहले में से। देखियो बहिनी लोगे, अब ते मान खाए पिए के बतकही शुरू होई। हाँ बच्ची, पहले से खौला देन, हमकन पता नहीं कितना टाइम ही लागे। अब तबीयत सबीयत तार खराब हो जाई, गैस वैस एसिडिटी उटी बनाई ली तो का करब? ए मारे बनाई के धइ दिया नहीं कि सेराई हो जाई तो बस पी लेबू। अरे हमार भौजी, तू हमार केतना ख्यालवा राखत, यही मारे हमार जाई नहीं मना कहत है। रखौनिया सायन तब से ही हन। अब सोची थे काल चलिन जाई, नहीं झिनके के पप्पा हमें मारिन डरिया। अरे नहीं बच्ची, औरो 4-5 रोज रुको, तब बादिन जायु, जन्माष्टमी मनाए उनाए के, त जायु बादिन नवरातम ले जायु, कौनो अकार नाय परा है, झिनकू बप्पा ना मनिहैं, हम बतवाई लियब। अरे नाही भौजी, हमरे नंदियो तो आए हिन, तो जवैया हिन, ते हमारे जाए के परी हमें। अच्छा, कुल बादिन बतवाई लियो, पहले चलो पुजवा स्टार्ट करो। हाँ अम्मा, हाँ बैठन। बोलो छठी मैया की जय। जय। तब के खिस्सा विस्सा कही के गनवा वनवा गाई अम्मा? मने तोहरे अलावा औरो केहू का आवत है? जितना जनी हिन सब तोहरे मुँह ताकत हिन तब से बैठी बैठी। ओ, एठू तोरे भौजाई हिन, उन्हें तो कुछ ना आता, तो लुगा के लाड़ हिन, न गावे आवे, न बजावे आवे, बस बाजे आवत है। कहो तो बाज लिया कर रपट्टा। अच्छा अम्मा, रहाई दे, तू बोलो बोलो ना, हम ही कही थे, गाई थे, खिस्सा कही थे। हाँ बच्ची, तोहरे जतरा कहाँ केहू के आवत है। अच्छा चलो, तो एक ठो छोटे भरे के खिस्सा ही कह दी थे। हाँ, हाँ दीदी, छोटे भरे कहू, नहीं तो खाए पिए ना हो, चक्कर अक्कर आवे लगी। फिर चलो तो पियो दूध वूध। सुनो सब, एक ठो हिरन रही और ओकरे लड़का रहा। अब ओकरे लड़का बच्चा पैदा भय, तो कुछ दिन बीता, बेचारी कही दही दूध बेचत रही। अब का करत, तो लड़का भय ओकरे, तो कुछ दिन बाद ही आपन उ दही दूध बेचे के शुरू कर दिहिस। दही दूध बेचे के शुरू कर दिस। अब एक ठो झरबैरी के पेड़ रहा, वहीं आपन लड़का बलारिस और गाय और भैंस के दूध ही मिलाई दिहिस यक्के मा। अब ओका नाय पता रहा, वही दिन छठी रहा। और अपन लड़का झरबैरी के पेड़ के तरे बलारी के खेते मा और गाय और भैंस के दूध मिक्स कर दिहिस और गए गाँव में बेचे, दूध ले लियो, दूध ले लियो। तभी जब गाँव मनवे कहिन कि मने ई भैंसी के दूध होए कि गाय के, तब वो बेचारी कई दिन से नाई बेचे आए रही। अब वो बेचे के मारे कह दिहिस कि मने भैंसी के दूध होए, गाय के ना होए। अब ओकर कुल दूध बेचाए गए और छठी माई के त्योहार रहा, सब खरीद लिहिन। और ये झूठ बोली के ई सारा दूध है आपन बेच डारिन, कहिन भैंसी के दूध होए कह के। और वहाँ इनके लड़का झरबैरी के पेड़े के तरे ही सोवा रहा, तो वहीं एक ठो मनई आपन खेत जोतत रहा और दू ठो बैल लेहे खेत जोतत रहा। बस बैलवे का जनी काव भय, बैलवे रिसिहा परि गए और इनके लड़का का ही कचर दिहिन, जे दूधवा बेचत रहे उनके बेटवा का कचर दिहिन। अब यही दूध वूध बेच के ही तब आइन पेड़वा के तरा, तब देखत हिन आपन लड़का हीरत हिन। तो कहत हिन, रोवत हिन, कहत हिन, "दादा, हमार लड़कवा कहाँ गए, कहाँ गए?" तब तक देखत हिन, और मटिया में उ कचरा है लड़का, लड़कवा उनके खतम होइ गए, मटिया में कचरा रहा। तब रोवत हिन, तब उ कहत है, "मने आज काव रहा?" कहिन, "आज गाँव दूध बेचे गए रहन, छट्ठी रहा, और झूठ बोलेन, सबका गाय के दूध भैंसी कही कही दे आयन।" तो मने किसनवा कहिस कि मने तू आज भैंसी के दूध का सब पूजा करत है अपने लड़का खाती और मनावत है, और तू तहार लड़का भय रहा हो, तू जाए के झूठ बोली गई, सबके महतारी का गाय के दूध दे आयु है भैंसी कही के, यही मारे छठी माई तुमसे रिसियान हिन, और जाओ हाली दौड़ो, ना केहू पूजे हो तो जाओ सबका असलियत आपन बताओ और सबसे कहो कि तोहरे खातिर सब पूजा करे छठी माई का आगे। ओकरे बाद मा मने गइन ये दौरी दौरी रोत रोत और सबसे कहिन कि हमें माफी दे दियो, गाय भैंसी दोनों जने के दूधवा मिक्सचर करके हम बेचन है और गाय भैंसी मा से दोनों जन मिक्स दूध है, एका तोहरे लोग अपने पूजा पाठ मा खायो पियो ना और इस्तेमाल ना कियो, तोहरे लोग से झूठ बोलेन, हमार लड़िका वहीं पेड़ तरे बलारे रहन और हमार लड़िका बैलवा काट दिहिस है। तोहरे लोग अपने भगवान से पूजा करो, छठी माई से, कि हमरे बेटवा का जस दिहिन रहत जिए जागे अमर करे। इहे इतना कहिन और कुल मेहररुआ कहिन कि हाँ, हमरे लोग जाओ तो अपने बेटवा के लगे, हमरे लोग छठी माई से बिनती माधरव करीत है। छठी माई जैसे तुम्हें दिहिन है लड़िका, तैसे तहार लड़िका अमर करिहैं। छठी माई तहारो सुनिहैं, सबके सुनत हिन, तहारो कोरा भरिहैं। जाओ, जाओ तू अपने लड़िका के लगे जाओ, हमरे लोग छठी माई से पूजा करब। कुल मेहरारू और छठी माई का पूजिन आपन, उनके संती पूजा कीन। हमें बेचारो दौरी दौरी खेते गइन, तब तक देखत हिन इनके लड़िका ई फिर वहीं वल्ला आराम से खेलत है। तो यही मारे ई छठी माई के सब पूजा करत है अपने पूते खातिर। तो छठी माई जैसे वो अहिरनिया के लड़िका का जियो जगायो अमर कियो, वैसे हमरो लड़िकन का जियो जगाओ अमर करो। बोलो छठी मैया की जय। जय। देखियो बहिनी लोग, हमार बिटिया कैसे छोटे के बढ़िया खीसा सुनाई दिहिस छठी मैया के कि मन आनंद होई गवा। हाँ, हाँ अम्मा, छोटे भरे सुनाइन तो बहुत बढ़िया सुनाइन जीजी। अब चलो बच्ची, चलो, चलो, पी लियो, दूधवा, दूधवा पी लियो, नहीं भुखान होबू, चक्कर ओक्कर आवत होई तोरे।